कबाड़ लोग, फटा पुराना पाइप, पंखा, एल्युमिनियम, पीतल, तामा, ट्रक ड्राइवर सब आइ जाइए। पैसा मिला बहनी। सार, पीले हो का? इतना जोर चिल्लात बा, गाँव वाले सारे जुड़िहैं, का कहिहैं? सार डिब्बा लेवाल है कि का ले, गान लेवाल है? इतना तेज चिल्लात सार। अच्छा, समझाइते। टीना कबाड़, स्टील प्लास्टिक के कबाड़ बेचो, लोहा टीना, फ्रिज कूलर, ट्रक बेचो, ट्रैक्टर बेचो। का कैसन चिल्लात है? नले तोड़ के ऐसे करबा, हमसे नौटंकी करबा? का तोरे कब देखला तू? हम लगे ब्रह्मा का देन हो। ब्रह्मा के देन हा? हाँ। बाबू देन हा? तू ऐसे गाँव में करबा भाई, तोहर लगे के आई? आ? का करे है? बतावा। हम का करे है? हाँ? का करे है? ऐसा करबा, नलिए तोरे पछवा हो, देखा। कहाँ हा? कहाँ हा? देखा। देखा, वो लड़कवा ले गया। कहाँ ले गया? अरे, वो देखा। डिब्बा ले जात राजू, कैसे पीले वो उठे का डब्बा तू? हो यार। अरे राजू। अरे यार, ऐसा बात करबा अरे भाई। यार, है अपन डब्बा लाया था। हला भाई, अपन कबाड़ ले अरे जा। यार, ऐसे मत करा यार। ना? हाँ, अपन ले, हाँ, ले, ले तोरे जा यार। दोबारा ऐसा न मना चाहिए। अरे यार, हाँ, कहूँ ऐसा कहिला हम भाई। अरे भाई, का हाँ। कहा था, भाई, डब्बा पकड़ा है, ले जा, ले, ले जा। चला, हम ले जाती। हमार जो पैसवा देले हुआ, खैले हुआ के हमें दे के जा। अरे तहार कुछ ना ले, पीले उले है, जा यहाँ से, हटा। हाँ, पीले बहुत, मगर हम जौन करीला ना भाई,